उ बियाह वाली बात छोड़ दे, का जान लिया, हम सीधा बात बताइ देत है। जो तू हमारे दुआरे है, रकम का नौटंकी करता है, कूदता है, तुम ऐसा और कूदत हो गया। हैं? ये होए हो। का बताई? बाबू। हाँ भैया। चला जा लिया या पतोहिया का। का बताई भाई, जाए हुआँ का जनी विदा करे कि ना, अबे बहुत नाटक करत ही सब, ये जान लती। काहे ना करिए जौन अटे? देखा ता हमहू खाना ना बने पाई, तुहू आँख खुला यार, कतो तोरे धुआं लागिए, दिक्कत होइए, हमहू जौन बने पाई कच्ची पक्की, कतो नून ज्यादा होइ जाता है, कतो तेल ज्यादा होइ जाता है, कब तक अखीर चले? बात तो उहे बा बेटवा। भैया उहे उनका संजय के फोनवा कह देता, गड़िया से लिया के चला जात और जाई फट से लिया के चला आई दुल्हन का। अच्छा, रुका रहा, फोनवा लगावा। हाँ, लगा जा, लगा जा। देखा, वो कतो गत ना है ना। ए यार, लगावा दे फोनवा, पता लाग जाता है। गए घंटी। हेलो, हाँ भैया, कहाँ बाटे भैया? हे बेटवा, हे बेटवा, ये कहत रहे तू चला होते, तनिक चली तो नहीं, मनोज के दुल्हनिया के लिया कह दीत भाई। ये जान ले, रोटी के बहुत दिक्कत क्या है, एक रोटी केउ बनवैया ना है ना। हाँ बेटवा, चला होते मोर बेटवा, तोरे गोड़े गिरता ही। जरूरी है बहुत? बहुत जरूरी है मोर भैया, चला होते बेटवा। चल, यही लगते हैं? हाँ, चला आवा। अब वहीं आवा, हम एकदम जान ले, जोन ते एकदम ऐसे चला चल भाई, एकदम। चला ठीक है, आइए। ई जान ला, ढंग से खाना ना लहाता है। ठीक भैया, चला आवा, ले बंद करा, बंद करा। ठीक है। आवता है। आ जा, चला जा, दिया क्या, तू कतो जाया जिन। हाँ। हाँ, नहीं जाबे कतो दूरी जिन जाया, ई रहे घरे। चलते हम छेड़ी के पानी पिया। हाँ, ई कुल रहे, कतो जाया जिन, नहीं भुला जाबे कतो। ठीक है। जय राम काका। जय राम, आ गया बेटवा? हाँ, आइए। भले क्या, भले क्या। आवा, आवा, बैठा। आवा। बहुत जल्दी तैयार हुई रहा एकदम। एकदम तैयार है बेटवा, चलते हैं मनोज के दुल्हनिया लिया चला। रोटी के बहुत दिक्कत क्या है मोर राजा। हाँ। हाँ। चलबे तू, मनोज चलिहैं? नहीं, नहीं, वो न जइया, हम चलबे। चला फिर, आवा चली जाए। चली, तैयार है? हाँ, चला फिर जल्दी, हम कतो जात रहे हैं। अरे नहीं, बहुत नीक क्या। रहन, हम कहे कि चला, चला, ठीक है बेटवा। पकड़े रहा का? हाँ बेटवा, पकड़े रही, तू बिल्कुल चिंता जिन क्या। ऐसे घूम जाए, ऐसे घूम जाए। ठीक है, ठीक है। हेमू काका? हाँ बेटवा, बस यही है, ऐसे, ऐसे हेमू घूम जाए। चला बेटवा, ऐसे। हाँ, मजे में उतार ले, ऐसे सोझे चला, ये गौना पहुँच गया, वो घर यार। बस ये रोक दे, रोक दे भाई, रोक दे, कहा था। ये घर है? हाँ, देखिए, हमका उतर ही गया। हाँ, आराम से। खड़ी कर दिया इन। हाँ, खड़ी कर। आओ भैया, बैठा। चलो भाई। जय राम भैया। भैया खुश रह। जय राम। बैठा। अब का हाल जाए भैया? ठीक है। ठीक है? हाँ। और? और का? और सब ठीक ना है ना? का भा? भाई का जान ले, बहुत बड़ी समस्या है। और बतउबे तो? खाए पिए के रोटी नहीं पावत है, ये जान ले। काहे चुक गा, गेहूं वहूं गा? गेहूं बा, चाउर सब कुछ बा, के बनवाए? हम आँख खोलाए यही। और? बताए तो और का, और का? इनका कतौ देखे ही, मूंगफली बेचत रहन का गड़वारम पहिले? ओ हमरे भाई का रहन बेचत रहन। अच्छा, एकदम उही तरह से डढ़िया हुआ ना रखते हैं शायद बस। ये दुई भाई जुड़वा बाटे ने का जान लिया। हाँ, हाँ। और सब ठीक है? सब एकदम चकाचक। का करता है? का करती, कुछ नहीं। कहीं जात रहे कतो, कहीं ना चली चली आइए, हम कहे चला। तो जान ले, हमरे गाँव में एक नंबर के लड़किया बा, ये जान ले। हाँ, हाँ। कौनो एक काम में एक आधा अगर कही था, ते पूरा फाट परत है, ये जान ले। रुको, पानी ले आई, उसे बता दी घरा। हाँ, बता दिया अम्मी का अपने, जाना भाई। चला खाइ ले अम्मा। कहा, चला बनाया है। हाँ, हाँ, खाना बन गया बा। अम्मी, चला खा। हाँ? बिट्टी बुढ़ऊ आए हैं। वाह। अब का खा, अब चलो उनका पानी वानी दे रखी हाल। चल ना, चलो पानी वानी दे। ले चल। जाई दे दी पानी। हाँ, पानी वानी दे। आइए। ले भैया, पानी पी ले, लटके में दे दे, बगल के। ले पी ले। ये पनिया। हमार खोलाया, ये हमसे फूटे ना। का आँखी से खाए का है? मुँह से खाए का है ना? डॉक्टर लोग के यहाँ करेर चीज जिन खाया भैया। हाँ, हाँ। हाँ। घोर ले। बोर के खा ले। हाँ। तू पी ले पनिया। और धान वान कट गया? नाहीं बेटवा, अबे धान कटा नाहीं है, जान ले बहुत परेशानी बा। बिदाई करवा दे बेटवा, जान ले हमार सब दुख कट जाए। अरे तो हम आई आवत यहाँ बतलाए ले, नहीं का हमरे उथम थोड़ी। अरे हाँ जी। का हाल बा? राम राम। का हाल बा? ठीक है, बैठ जा, अब बैठ जा। और भले रहे? हाँ, भले का वही, अब हम तोसी का बताई, घर एक बात क्या, हमार खोला यही रोटी के बहुत तकलीफ बा। हाँ? आ एक जने यहाँ वो बनई ना पौतिन, हम रहे कुछ आपन बनई लेत रहे। आँखी में धुआं बहुत लागत, एक मारा डॉक्टर साहेब कहे यहाँ चूल्हा कुछ जिन क्या। तो अबे का खोलाया है, ठंडी और आवे देता तो खोलौते। धान सान निमुट जाता है और ठंडी परत तब खोलौते। बहुत तकलीफ होइ गई रही, डॉक्टर कहेन एका खोला ले, नहीं खराब होइ जाए, फिर बने ना। ठीक है। ये कहत ही कि बिदाई करवाइ दे मलकिन, ये जान ला हम। सुना, वही हमार नातिन रही इतना दिन से, जान गया, उहो को जो जात हनी, अब बिदाई उदाई न होए, इतनी तकलीफ बा, अपन एक आध बिटिया लियाए आवा, 10 दिन, 15 दिन रहें, तो हम विदा करब। बिट्टी ना विदा हुआ, जा मेहमान के पठाई दे, हाँ। हाँ, तो ये देख लिया, अब बतलात यहाँ, उम्मत कहत यहाँ बिट्टी ना विदा होए। नेमान ससुर हमसे आइन कि हम नेमान से आई? आय? अरे! का मतलब आई? सुना, सुना, इतना टेनगा जिन, यही से हमार नातिन उबियात है, जैसे तू टेनगाता है। उबिया वाली बात छोड़ दे, हाँ। का जान लिया, हम सीधा बात बता देते हैं। जो तू हमारे दुआरे है, रकम का नौटंकी करता है, कूदता है, तुम ऐसा और कूदत हो गया। हैं? ये होए हो, ये होए। अब वही गार्जियन ही बतला का हम का करब, लाठी थोड़ी चलाउब। नाचा कूदा जिन, जैसे हमार बिटिया तैसे तोहार लियाए आवा, 10 दिन, 15 दिन तोहरी रहै, यही हमार रहै, उहू के जुआन होय, ओनहू के जुआन होय, दोनों दिशा रह जात है। एक्कै बिटिया हमरे बा, अउ परदेस में बा, कहाँ परदेस से हियाँ बोला ली, बतावत क्या? एक की नातिन हमरे बा, हजार नातिन नाही ना बहिने, हम खूंटा में बांध देई। ई बात हमका नाही ठीक बा, जौन मर्जी हो कर लिया, लेकिन ई बात हमका बिल्कुल नाही ठीक बा, एका बता देत ही। जो कह दी कि विदाई न होए, तो विदाई न होए। हाँ, तो एक फैसला भैया बतावा, तू ही बतावा। का बताई, बता दी तो भेज दो, नहीं का दिक्कत क्या है, जीजे के भेज दे। अब वही दिक्कत क्या बताओ तो का, तो तू कहब्या। का बताई, अब हमसे कुछ कहत नहीं बनता है भाई, जान ले का। तब इतना बड़ा है, खड़ा हो गए, झंझावे लागन और रोटी नहीं बनाए खा सकत हूँ। बात तो का बताई दीन, तू बात का नहीं समझ पावत क्या? हमरे आँखी में धुआं लागत है। गैस चली है अब, धुआं से क्यों नहीं बनमत बा? अरे, गैस चली बा। देखिए ना है व्यवस्था गैस की। तो जा हम गैस की व्यवस्था कर दे, तोहरे गैस ना है तो हम गैस की व्यवस्था कर दे। मतलब कुल मिला के विदाई ना होए। हाँ। हैं? भेज दे जीजे क तबे होए। हाँ? और जा, का? मेहमान के पठाई दे है, ओनही गैसियो लइ जइहैं, वो बिदाइयो कइ दी। होई जे। जा। तो मतलब एस बिदाई ना होई? अरे अब सब सौखियान है, ओनही बिना त का करबे? हाँ तो भाई, जिंगे तो 3 दिन में हियाँ पहुँचबो न करिहैं। बोली बुढ़ऊ के बेटवा यह रकम के बा। अब गैस ना है, लकड़ी पे फूकत तब हमार नातिन उबिया। कैसे 3 दिन लागे? बहुत दूर थोड़ी बा, एक आधा घंटा का रास्ता है। हाँ, बात होती बतावत है, वो भुला जात है, भुला जिंगे तो घूमत रहिए, आए न पइए, जौन कही बात मान ले हमार बात। हम काहे बरे ये उमर में यहाँ आई तो नहीं, हमहू ना आई। भुला मतलब परा रहिए गाँव में। तो कहाँ घूम जाइए, कुछ पता ही न चले। यहाँ ये ना 3 दिन हुई का तो भुला जात, बात ये पड़ गया है। लेकिन भैया हम तो सब कहा सही है, ई कौन? अरे सब सही तो रहा, का वो कौनो कमी बा? भुला यार। हाँ, बस उहे बात क्या है बेटवा। तो माई जा देखा, अम्मी क समझावा अगर ओकरा तो। तो जौन बीमारी बताए दे। अब तू ये बात जान ले, अब का करबे, हमार नसीब खराब रहा बेटवा। आज कम से कम 20-25 साल में लड़किया भवा हुआ है हमार एक ठी। बहुत भगवान के बहुत विनती कीन, सब कुछ हियाँ हुआँ कुल दौड़े। 20-25 साल में सबके होत के करे तुरंता होइ जाता। अरे उमर 20-25 के बात ना करत ही। तो? बियाह भए। हमार बियाह के कम से कम 20-25 साल बाद भए। हाँ, यही एक जने हमका भगवान देहेन नहीं का। हाँ। इस कही जौन कुछ वहाँ कतो भेजित ना है भैया हो, कतो भुला जाए, कतो चला जाए, हम का करब, हमार के सहारा बने? सही है। चला ठीक है, जैसे होता है ना, फिर हम लिया आउब ना, भेज दे, हम नहीं ना चला आया। चला ठीक है, तो फिर देखा का बात करती अम्मी तोरे। नहीं लिया चला आया भैया, जब फोन करा जाए। तई एक दाँय पता कर ले, फिर नहीं फिर चली, का करी आखिर? या तुरंत फोन आवत है, पूछ। ठीक, ठीक। ननियरू तो गइल बा, केका विदा करबू? कहाँ विदाई करत ही बहिन? अम्मी। हाँ? का कहत यह? का कहत ही का? अरे उनके केहू खाज बनवे वाला ना आया। खाज बनवे वाला ने, का दान उनका आवे के चाहिए, मेहमानों की ना आवे के चाहिए, हमका बताओ। अरे वो भुला जात हैं। भुलाई जात हैं? हाँ, कहा था भेजे के भेज दे, 3-4 दिन बाद ही पहुँचे। चलो ठीक है, ननियरू आएंगे तो पहुँचवा दे, नहीं चलाएंगे नहीं फिर। चलो ठीक। और चलो देखा, हम बतला लेते हैं उनसे। हाँ, वो बतला। चलो। जा बतला। देखा, विदाई का होत है कि ना होत। नमस्ते समधी जी। नमस्ते, नमस्ते। का हाल है? हाँ, तो ये जौन तू बोलू, हमका बहुत तकलीफ भई, ये जान ल्या। अरे, तकलीफ वाली बात ना बोले, हम कहे इतना दिन हो गया शादी बियाह भए, कबो मेहमानों का आवे के चाही। वो बियाह के देखे यही हमहू सबे। ठीक है, भेज देब, लेकिन नहीं भैया से हम सब बताए दे, यही का बताइए। तो बाद में बताएं, हम खुदे कहे, "चलो ठीक है, चला, ये बिट्टी है, मैं है, ये ना, ना, दवा ननियौरे।" लेकिन इस तरह का दिन चले, कब तक का हुआ तू, जब तक देखा, धीरे धीरे, धीरे धीरे ठीक होइ जाइए भैया। अब का करबे, अब वो कुछ हम दवाई करावत है। हाँ। हाँ। चलो ठीक है, जब ननियौरे आइए तो हम फोन करब। तो ठीक है फिर भैया, हम चलब आए। हाँ, खाना वाना बना के खा ले। नहीं, नहीं, इनका एक तो जाए के रहा, इनका हम लिया के आए। आज तो भाइयो खा ले। नहीं, कतो जाए का, इनका बहुत बेर होत गया है। हाँ, फिर चला ना है, फिर उन्हों बेचारे फिर दोबारा। नमस्ते। ठीक है, नमस्ते, नमस्ते। भैया खुश रहा। ला भैया डंडवा। चला। बैठा। चला भैया। बाबा। अरे का हुआ ई सब भैया? अरे ले मिलता है जब तक कहाँ अम्मा दे। रहा दे, रखे रहा। अरे लेबे यार। हाँ? रख ले, रख ले भैया। चला अच्छा भैया। चला ठीक। देखे आराम से बैठ। अरे रुक जा बेटवा। हाँ, रुका। रुक जा, पकड़ा जा। हाँ, हाँ। चला। चली? हाँ। बस ये रोक दे भैया। पकड़ बे लठिया। आवा। बैठा। कहाँ है? कहाँ, उनको कहाँ छोड़ दे बाबू? का? के का कहाँ छोड़ दीन? बाबू, ले आए मेहरुआ हमार? विदाई ना है भाई। काहे का? वो अब का बताई, बताओ भैया। कहेन कि ना करब विदाई। अब तुहिन बतावा यार, रोज रोज उहे दाल में नमक खाई कि का बताई हम, कतो नमक ज्यादा हो जाता है, जान ला कि चाउर बने के नमक डाल खात है, बताओ कब तक खाई? कहत हाँ सब हुआँ वाले कहत हाँ, मेहमान काहे ना आवते? मेहमान आवे तब विदाई होए। हम कहत ही जब आहा बाबू, तो कौन दिक्कतिया है, हम कहत ही। उनका हम बताए। हाँ। समझा दे यही, कहेन मामा किहाँ गए बा लड़की। हाँ। और 4-5 दिन में कहेन आ जाए, हम फोन करब, आए लिया जाए। हाँ? घुमाई ले खूब, घुमाई ले। बोला जिन। हाँ। ठीक है, सब घूमती टहरती। हाँ। शांति रहा। जा भैया, तू जौन काम हो, कइ ले जा ना। जाई? हाँ, जा। चला, बताया फिर कौनो हाँ, काम। ठीक है। जा देखा, कुछ खिचड़ी उचड़ी ना है, तो कहत रहन खाए के, हम तोरे मारा खाए ना हुआ। हाँ? चाउर अकेल बनाए ही, नमक है, आ कहा लेते हैं, भोरा खाए ले। जा, जौन कुछ मिले खा ले बे बच्चा, जौन मिले अब का करबे? यहाँ ला मुसीबत है और कुछ नहीं। करम किस्मत खराब होत है बाबू, ऐसे खराब होत। जा बेटा जा, का करबे?